अरे, मनीषवा सरवा हगत बाटे, रंगौ लीन बाटी, मौका बहुत मस्त है। एक काम करी, जाई एकरे सारे के रंग लगाई देई, काहे से कि एकर सारे के जब से बियाह बाटे, तब से कबहूँ घर में से बहरे होली के दिन निकलत नाई। अजगु ऐसी होली खेल लेई, भले आज होली न होई। हाँ, नाहीं त ऐसी होली न खेले के पउबे। ए धनिया, सज तू सवर तू रोज, हम निपोरत रहती। ए धनिया, सज तू सवर तू रोज, हम निपोरत रहती। अखिया में गोदिया डाल के हमहू रोजो रोजो खोदत रहती। ए धनिया, सज तू सवर तू रोज, हम निपोरत रहती। का हो, का करता हा? देखत ना या का करता ही? हाँ, हाँ, ठीक है। आज तू बहुत मौके से मिला बाटा बचई। आज हम तोहरे रंग लगाई देबई। होली के दिन बहुत गाड़ कुदाए भागत है ना, जाए घरे में लुकाई जात हा। अब भागा, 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 कैसे भगबा? ये देखा, हमरे रंग जिन लगाया ना, तो हम तोका एका लगाई देब। अरे, अरे, हमका पता है बचई, उ हगा है, ओका तू छुबा ना। अब हम तोहरे रंग लगाउब जरूर। ये देखा, ओका लगबो तो हम पक्का ही लगाई देबे का। हाँ, हाँ, ठीक बाटे। होली है। अरे मोरे माई रे, सरवा का पकड़ ले, हमार जनरेटर पकड़ ले, अरे राम हो। छोड़ दे, छोड़ सारे, ए सारे छोड़, लागत बा ऐसे न माने। बाबू, ए हमरे हगा लगाई देहन। कौन है रे? कहाँ लगाएस, कब लगाएस? अरे नाही बाबू, सपन देखत रहे लागत है। ए तो सारे पकड़ ली रहे। अच्छा एक काम कर, उठ सारे जाके, कल होली है, सारे घरे पूरा काम धाम पड़ा, देखत है कितनी गंदगी भई है, और गोझिया बनावे के है, जाके मेहरारू लिया चला आवा। हाँ ठीक है, जात बाटे। हाँ उठ सारे जल्दी, जल्दी राम हो। ई तो जना हम सपन देखत रहे, अगर ई हकीकत होतई, उ तो सरवा हमरे मुँहना में नरक लगाई देतई। छी, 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 छी। उठबे रे, अब तोका सार सुनात नाहीं बाटई। उठत बाटी बाबू। हाँ, उठ जल्दी जा। जाई रच के तैयार उयार हो जाई। हाँ, जा तैयार हो जा। हम जाई रे काम कर ले। अरे, ई का हो गया साइकिलिया में? चैन उतर गई का? चैन तो ना उतरी। अरे बाप रे बाप, ई तो कुत्ता फेंक देहे छिनार। अब का होई? अब कैसे जाई? चला जाए दे, थोड़क दूरिये बची बाटे, पैदल ही चला जाई। हाउ जीजा है ना? हाँ जीजी तो हैं। कभऊ होली के त नाई आवत रहेन, अब किन होली के आई हैं। एक काम कर, आओ चलिए उनका रंग देवा जाए अपने। अरे भैया, होली काल है, आज ना है। अरे सारे, का जनी काल मिले कि ना मिले, आजे चल रंग देवा जाए ना। हाँ, पर रंगवा ना ले बाटी। ते रंगवा ना लीने है? हाँ। ए, सारे नहीं ते। होई जुगाड़। दादा कहाँ बा? या ये गोबरवा उठाओ, ये ले चल के मुँह में पोंछ देवा जाए। हाँ, सही कहते। ई कौनो रंग से कम है क्या? हाँ, चल। चल, चल। जीजा, बहुत दिन बाद हैप्पी होली। लगाओ, लगाओ, अरे लगाओ। नहीं, नहीं, अरे लंठाई जिन करत जा यार। अरे जीजा, रुका, रुका। अरे होलिया खेलला। अरे जीजा, रुका। अरे रुक जा जीजा, तो होलिया खेलला हमरे साथ, इतना दिन बाद आया, हाँ? अरे मोरी माई रे, बहुत बुरा फंस गए बाटी। ऐसे खेतारी खेतारी भाग जाई अपने ससुरारी, साइकिल वाइकिल तेल ले जाई। जीजा रुक जा, जीजा तू आज एक बार हाथे लग गया ना, तोहका इतना रंगब, इतना रंगब, तू दोबारा ससुरारी न देखाब्या। अरे यार, जीजा कहाँ चला गए? देखात ना ये है। हमें क्या पता कहाँ गए? हमें लागत बा ना, अपने ससुर जी घरे में लुकाए गए, लुकाए बैठ गए हैं। हमहू के लागत बा। एक काम करा, आओ चले अपने सब घरे। चला। ए, ए, रुक, जौन जीजा वाली साइकिलिया है, जौन छोड़ के रास्ता में आ रही ना। हाँ। चल, चल, बेच के रामदाना खा लियो जाए। हाँ, सही कहते हैं। चल, चल, चल। अरे बाप रे बाप, हे धन सारन हमका छोड़े ही ना। एक काम करी, यही छत पे चढ़ी आई, अबहीं शाम को उतरबई, नाहीं त हमका कुल मिली सारेन गोबरे से नहवइहीं। अरे बाप रे बाप, जना भाग गया छते पे, नाहीं त अबहीं उन्हन सारेन हमरे मुँहन में गोबर और रगड़ देते। छी, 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 या। एक काम करी, अबहीं आराम कर ली। सारेन बहुत भगायन हमका, दौड़ावत दौड़ावत मारेन हालत खराब कइ देन, थक ग बाटी। अबहीं 2 घंटा बाद जाबे नीचे, नाहीं सारे निचवई होइहीं, फिर रंग देइहीं। कल होली है, मलवा से मिले के मन कहत बा, ओकरे साथे होलियो खेले के। हाँ, एक काम करी, लगाए के फोन ओका बुलाए लेई, अब मिलू लेब, ओकरे साथे होलियो खेल लेब। काऊ कही अपने दीदी के, मोटका साड़ी लेके ना अइहाँ अपन, अइहाँ हमार कपड़ा पहिन के फाड़ डइहें। अब इनका एको कपड़ा न देबे। चलते ही बाबू से कह देब हमका दूसर कपड़ा दिलावे। ल्या, इनहू के फोन आइ गया। इनके त हरदम चुल्ल मची रहत है। हगत मूतत ना हरदम परेशान करे रही है। हेलो। हाँ, हेलो। का भा? काउ करत हो? कुछ ना, बैठी तही। कहत है, तोसे मिले के मन करता है और होलियो खेले के। बस, होली कल है। अरे नाही, देखा, कल खूब भीड़ रहे, केहू देख ले, आज केहू न देख पाए। काहे से ना, आज केहू होली खेलत नाही है। और बताई, तोहरे साथे हम पहिले होली खेलब। अच्छा। हाँ, मिलबू ना? नहीं, रहा दे, कल होली खेला। नाही, नाही, हम आज खेलब। अच्छा, ठीक है, लेकिन कहाँ आई? बताई, तोहरे घर के पिछोरा जौन लैट्रिनिया है, उहीं चली आओ, हम आवत ही। ठीक है, आवा जल्दी से। हाँ, ठीक है। हाँ, काम होइ गया, अब जाते ओइसे मिलू लेब और होलियो खेल लेबै। जाई देखी बाबू कहाँ बाटेन, तब जाई। करे है, कहाँ जात है तई? अरे दीदी, आवत ही। कहाँ जाते बतउबे? अरे आवत ही तब बताई थी, रहू घरे। अच्छा जा, जल्दी लौट के आए। हाँ, आओ जल्दी से। अरे बाप रे, ई तो हमरे लैट्रिन लाग बाटइ। अब का करी? अबहीं नीचे जाबइ तो ओ सारे नबैगा न होही, हमरे गोबर लगाए देही। का करी, कहाँ करी हम? एक काम करी, जाई हाउ वहीं पिछोरा के साइडिया में छतई पर से गड़िया लटकाए के हग लेई। हाँ। इबे तक आइ नाई। का हो, कब बैसाख बैठा है का? आधा घंटा हो जिबे, का तू कब बैसाख बैठा है? कहाँ रहे इतना देर? अरे दीदी बहकावे लागे, पूछत रही कहाँ जात हो। हाँ, हाँ, चल ठीक है। अच्छा ई बतावा, इतना अबिरिया केतना देर लाई है? अरे हम सोचत ही मन भर खूब लगाई देई आज। हे देखा, ढेर मन जिन भरा, समझे के नाई? नाही दीदी पूछे कहाँ गए रहे होली खेले, तब का कहब? बताई दू अपन जो मन। अच्छा, मैं बताई देबई, थोड़े लगाया। हाँ, ठीक है। हाँ। रच के लगाया बस। अरे भगवान। करे ई बता, तोका और कोतो जगह ना मिली रही, हमरे से मुड़वे फागे के रहा? हैप्पी होली, हैप्पी होली, बुरा जिन माना, हैप्पी होली। अरे, ये तो हमरे जीजा हैं। अरे जीजा हैं तो का मुड़ो फाग देंगे? अच्छा, एक काम करा, अब तू जा जल्दी से, नाहीं हमरे जीजा ना घरे बताइ देई, हमका बहुत मार पड़े। हाँ, हाँ, हम जाते हैं। हाँ, जा। अरे बाप रे, ई तो सढ़ुआइनिया हमार गड़िये देख लेहस। अरे चला छोड़ा, जाए दे, देख लेहस तो ओसी का भा। लेकिन अब हम शौची कैसे? हियाँ का तो पनियो नाई है। एक काम करी, यहीं रगड़ लेई, नीचे जाके शौच लेबे। हाँ। हमरे जीजा के नाई हगे जगह मिला, छतई बैठ के हग दे। ई बिट्टी कहाँ रह गई? अबे तक अउबे ना करेस लौट के। कहत रही जल्दी से आ जाबे, का जनी कहाँ उड़ी है। कहो, तू कैसे आ गया? अरे आई हम तोहका आनइ। आने ठीक है, लेकिन कैसे गंधात हा तू? हाँ, गंधात ही। लागत है खेते खेतहरिया है ना, गोड़वा में कुछ लग गया बाटे। अच्छा। हाँ। बताए दी दीदी का, काहे गंधात हन? नाही, नाही, बताउब ना। अगर बताए देब ना, जीजा हमहू बताए देइहें, कौनो लड़के से मिले गए रही। चलत ही दीदी बहकाए देबे। अरे दीदी, जनबे करे तोरे ओरी रास्ता ठीक ना ना, कतौ फिसल गए होइहें। सही कहत है, लेकिन कैसे तय गंधात है? जैसे ये गंधात है, वैसे तहूँ गंधात है। अरे दीदी, गए रहे अपने सखी से मिले, जवने नाई तवने पानी उन्हन धइके रगड़ दिही। एक काम कर, जा पहले नहा ले और पानी भर दे ना, गोड़ हाथ धोइ ले ना, हम जाई पानी लेके आवत ही पिए खातिर। ठीक, ठीक, जा। का हो सढ़ुआइन? का हो जीजा? केसी रगड़वावत रहू है? का रगड़वावत रहे जीजा? अरे गलवा सढ़ुआइन। अरे जीजा, उ सब बात छोड़ा, तू ई बतावा, तोहरे रच्चो लाज शरम ना लागत? तू जब छत पर से हगत रहा, उहो बात छोड़ा, तू इतना जोरान रहा कि हमरे सब मुड़वा फाक दे, हाँ? हे देखा सढ़ुआइन। हाँ। तू बात पलटत हू, हम जौन पूछे ओकर जवाब नाई देत हू। जेका बुलाए के मिलत रहू हा, जौन तोहरे कलरवा लगावत रहा हा, उ तोहार प्रेमी रहा ना, हम चलत ही तोहरे दीदी से बतावई। दीदी से बतावा जाता हा? जा, जा, जा बताई दे। चलते ही हम कुल घरक बताई देबे, तू हमरे मुड़े फगे रहा। अरे सढ़ुआइन, होई की गलती जानत हू, ध्यान नाई देहे हम। अब ई सब बात खतम करा, चला पानी भरा, तुहू नहाए धोइ ले और हमहू जाए धोइ ले। चला, लेकिन बताया जिन। हाँ, ना तू बताऊ ना हम बताऊ केहू के। हाँ, हाँ, चला। चला। बहुत। ला जीजा, धोइ ल्या। अरे सढ़ुआइन, गोड़ हाथ नाई धोई बाटे। हाँ। अब छत पर पानी नाई मिले रहा, समझ ले। अच्छा, अच्छा, वह डब्बा रखा, लेके आवा। ठीक है। जा लेके। ठीक है, ठीक है। हाँ, जा। जा जीजाऊ, जा। तुम्हरे मुड़े फगे रहा ना, तोहका हम ऐसन सबक सिखाउब ना, तुहूँ याद रखबा ससुरारी गए रहे। तोहरे खातिर ना स्पेशल नाश्ता बनाउब, सबसे हट के। नहा ली तब बताई तोहका हम। जीजा, उठा, ला तोरे खातिर ना स्पेशल पकौड़ी बनाई ही। अच्छा सढ़ुआइन? हाँ, ला खा। लेकिन सढ़ुआइन, ई कैसे करिए करिए दिखाता है? अरे जीजा, गरम मसाला डाल के बनाए ही। अच्छा, अच्छा, गरम मसाला डाल के बनाए हू? हाँ, हाँ, खा देखा निक है। लावा देखी खाई के। अरे, ई कैसे लागत बाटइ? लागत है गरम मसलवा ज्यादा डाल दिन हइन का? लेकिन उ तो सरवा गोबराहिन गोबराहिन आवत बा। का बा जीजा, निक नाइन का? नाही, नाही, ठीक बाटे। तब खा। अरे नाही, अब हम ना खाबे, अब तू खा ल्या। नाही, नाही, तोहरे खातिर बनाई, तू खा ल्या। अरे नाही, हम ना खाबे अब। का बा हो, किस मुँह ना बनाया यहाँ? अरे कुछ नाही, गरम मसलवा ज्यादा डाल दिन हइन। का रे, गरम मसाला ज्यादा देते में? अरे दीदी, हम कहे निक बनाई दी, ज्यादा होइ गया। अब उनका निक ना लागत है, एक कुल तुइन खा। नाही, नाही, हम ना खाब, जीजा खातिर बनाई है, खा ले। देखा, खराब जिन कराए, तेल मसाला लगा है में, खाए का? अच्छा। हाँ, खा, बैठ के खा। कुल खाए लू, खराब जिन करू। हाँ, हाँ, ठीक है। दत्त तोरी के, सुबेरे से जब से उठी ही ने, तब से हमरे साथे का जनी का होत बा, का जनी केकर मुँह देख उठी रहे। हमहिन बनाए, हमहिन खात ही गोबरे के पकौड़ी। का रे, किस मुँह बनवाता है? जितना बनाए हो ना, कुल खाए लू अकेले, ठीक है कि नहीं? ठीक है। तेल मसाला खराब करता है, गरम मसाला डाल के बनावत रहे हैं। पकौड़ी बनावे सहूर ना दे। अरे बाबू, तू कहाँ गए रहा भाई, का होता है? अरे बिटिया, खेतवा में रहे, पानी लगाए रहे। अच्छा, आओ बैठे तो। हाँ, हाँ। और ससुर जी भले बाटा? हाँ दमाद जी ठीक बाटा, तू ठीक बाटा? हाँ, हाँ, ठीक है। जब से आए बाटी तोहार पता ना चलत रहा, कहूँ लंबे गए रहा का? अरे नाही दमाद जी, खेतवा में गए रहे, लेकिन तू फोनवा नहीं करे एको बार। अच्छा, हाँ, हाँ, बिसर गए हैं। हाँ, अच्छा, अच्छा। और ठीक बाटे घर वाले? हाँ, हाँ, सब ठीक है ना, नहीं काहे ही लिया जाए। अच्छा, अच्छा, ठीक है, आराम करा भाई, दोपहर में संझे लिया जाए, ठीक बा? ठीक है ससुर जी। ठीक है, ठीक। का रे बिटिया, अकेले अकेले पकौड़ी खाबे, हमहू दे। नहीं, नहीं बाबू, हम खाबै एका, तोहका ना देबै। अरे दई द्या, जब कहत हैं ससुर जी दई द्या। नाही जीजा, ई ना सिर्फ तोहरे खातिर और अपने खातिर बनाए रहे, उनके खातिर दूसर बनाए रहे। अच्छा, ठीक है, खा ले, लेकिन छोड़े जिन, छोड़े को हमका दे, खा लेब खुदी। नाही, नाही, छोड़ब ना कऊ, तोहरे खातिर दूसर बनाइ देब। अच्छा, ठीक बा। ठीक है, खा फिर। ससुर जी। हाँ दामाद जी। बहुत देर होइ गया, बोलावा अब उनका, जाई घरे। जानत है अबे घरे साफ सफाई करे के है। अउते मान जल्दी आइ गया। अरे जल्दिया ना, यही कल त्योहार है, जनते ही बाटा, बाबू हमरे घरे अकेले ही बाटेन, कुल इनहिन करे के पड़े। हाँ, सही कहा। अबे गोझियो ओझियो बनवे के पड़े। ठीक है, बुलावा। हाँ, बुलावा। ए बड़की बिटिया, बिटिया, अरे जल्दी आओ, मेहमान जवइया है, देर होता है। एक तो बुढ़ाई गए हैं, ज्यादा कुछ कही नाहीं पउते हैं। अब उम्र ढल गया ना भैया। हाँ, चलो हो, आवा चली। ला, बैगवा लाई ला। ला, बा, दे। अरे जल्दी फिर आया लिया के। अरे आउब, आउब, टेंशन जिन ला ससुर जी। हाँ, हाँ, ठीक बा। चलो। जा बिटिया, जा खुश रहा, जा। का हो जीजा, जाते हो? अरे सढ़ुआइन, काहे पगलात हो तू? अरे होलिया खेल ला, कल होली है ना। अरे कल आए होली ना? हाँ तो हम आजे खेल लेत ही। अजुए तू सब, तोहरे सबके बुद्धि उद्धि बा नाई। ए चल रे। अरे जीजा, काल खेदे रहे, भाग गया है, घरे में आके लुकाई गया। आज कहाँ जाबा? दीदी रंगवा दे। हाँ, इहो करीबो सरवा आके देख ले एका। अब हटाओ एका, आओ चली जल्दी से, देखा। कहाँ जाते हैं? अरे, ट्राई लगवा ले, लगवा ले। रगड़ के लगाए खूब। बहुत है। जा आवे। लंठाई कई दे यही। का लंठाई? निक नाई लागत कुछ। चल रे घरे अब चल। चल, ये एक हाँ, मिनट ना जा। जा, जा रे, आवा चल। काका, खेतो हो के चला, पैपिया बटोर ला। हाँ, हाँ, बेटवा, चलत ही। चल, बिट्टी पकौड़ी बना दे, खा ले जाई। अरे बाबू, जा पैपिया बटोरे आओ, हम बने रहब, तू खाई ले, हाँ। अच्छा, ठीक बा। हाँ, जा। चल, बेटवा, चल। ए, जाते कहन रे? ये गड़िया उठा के पेली क्या? हाँ, चलिए। बाबू, तोहरे पतोहिए के लिया के आई गे। आ गया बेटवा? हाँ। का रे, ई बताओ, तोर मुहना जैसे बनरे गाढ़ होइ गवा। अरे बाबू, काउ बताई, उहइ हमार सढ़ुआइनिया जबरदस्ती अबिरिया हमरे मुँह में लगाई देहेस। कहा है, "जीजा, काल होली है, अगर आज तू चला जाबा त काल केकरे साथे होलिये खेलब?" हाँ, हाँ, ठीक करे, बहुत बढ़िया करे, खेल ले, हाँ। अरे, काउ खेल ले बाबू, हमार मूड चढ़त बाटे, जाई नहाई ओहाई लेते। हाँ, जा भागा। लहो। दुल्हन हो, जा एका सब घर में रख दे, और थोड़ा घर साफ सफाई कर दे, और लीप ऊप दे, कल चार मनई अइहें, दुआरे अइहें, गंधात रहे, अच्छा न लागे। हाँ, ठीक है बाबू, जात ही साफ सफाई कर दे। हमहू जात ही बाजार से अबीर ले आओ, कहाँ से कल अइहें ना, लगाउब काऊ। ठीक है। हाँ, ठीक है, जा। अरे बस कर सारे। भागा ससुर। अब तेरा लगा भगाओ ना। बात के मालूम नहीं मुझे। रुका सारे, तुम्हारा कपड़ा फाटा है, मैं फाटा। अरे सारे फाड़ दे। बचपन सारे तुम थी आज। अरे सारे बहुत पता नहीं से देखा था करता। अरे राम रे। अरे बस कर यार, कैसे बस? अरे सारे गाड़ी में रगड़ा था। अरे सारे केम के बहुत कल आए। अच्छा तब उठ जाए। बस सारे, इतना पेंट दे सारे पे किन बा, उठ सारे। चल एक काम कर, चल गाँव खेली सारे, ये खत्म हो जाए। राज भाई बस तो खत्म। पूरा चाम के दही के चला। गाँव खेले अरे भौजी, अरे भौजी गाँव में। भौजी साथे? हाँ। चल, अच्छा, चल। पहले हमार कलर दे, आपन पकड़। चल भौजी, हम रगड़ रगड़ लगाऊ, चला। एका कुकुरिया के सुहाग रात के दिन बताए रहे कि होली के दिन हमें बजारे जिन पठाए, लेकिन ये कुकुरिया मानेस नाई, आखिर पठाइन देहेस। अब हमें बचा के जाए के पड़े, कौनो रंग न लगाए दे हमरे। काऊ बताई, अब डेराते यही हम। कैसे मनीष भैया, जब से बियाह भा, तू पहली बार होली मिला है, आज तो रंग लगाऊ। अरे नाही यार, ऐसे जिन करा यार, हमका रंग जिन लगावा यार। काहे बिना? आ रंग तो हम लगाऊ भाई। अरे यार, जिन लगावा यार, मान ले करा यार, बतिया हमारा यार। लगाओ भैया, लगाओ, तो हम पकड़त हई। तोहका सब मना करत रहे ना, माना नाहीं ने, लगाई देहा, अब तू लगउबा। साल भर के त्योहार आए, तू भागत रहत है। हाँ यार, डेरात है ना बीड़ी से। कहाँ बच के जाबे? जा यार, तू सब आखिर लगाइन देहा ना। भाई, ये तनी गड़िया लगाओ, गड़िया लगाओ, गड़िया लगा सारी। अरे यार, हुआ कम से कम जिन लगाओ यार, जबरदस्ती तू सब कह देते यार, का बताई हम। आइया, आइया। लग गए गाड़ी में। मुँह में लगाए रहा, कम रहा, जौन हमरे गँड़िया में लगाई देहा, और कतौ तोका जगह ना मिले। भैया, होली में बुरा नाहीं मनते, चाहो जहाँ लगावा। हाँ, तो सब ठीक है, लेकिन रच के देख के लगावा करा। अरे भैया, होइ गया। हाँ, ठीक है। ए भैया, आओ चली गौना में होली खेले भौजी साथे। हाँ, तब लगा दीन है, अब तो चलबे करबे। हाँ, चला। लेकिन एक बात है। का भैया? अरे, जब शादी से पहले होली खेलत रहे ना, तो बिना रंग भंग होए हम खेलता ही नाहीं रहे। अब तो जानता खेलबे नाहीं करी। ई रंग भंग का हो भैया? रंग भंग नाहीं जानते? नहीं। अरे माहौल। अच्छा, माहौल। हाँ। तो चला काका साथ माहौल बनाए, ओकरे बाद भौजी साथ खूब जम के होली खेले होए। बन जाए ना माहौल? हाँ, हाँ। हाँ हो। हर साल हम तो माहौल बनाई काका साथे। चला तब ठीक है। चला फिर। हाँ, चला। चला, चला। हाँ। अरे माई हो, गांड फट गई एकदम, यही जान ला। हाँ भैया। कई गिलास मारे रहे? पाँच। पाँच गिलास? हाँ। तब वही टोलटिन गया है। अरे राम हो, अरे माई हो, उठना सारे आवत हुई, जौन अपने गाँव के दोस्त लफंगवन है। हाँ। उठना पहुँचे वाला होइहैं। हाँ भैया, सही कह रहे। भंगिया उंगिया बा कि नाहीं बिया? भैया, खतम होइ गई बिया। खतम होइ गई बिया? हाँ। हाँ राजू, तुहूँ ठीक कहत है। कैसे करबे, वहाँ उठनाट होइहैं सारे, बिना पिए मनिहैं ना वहीं। हाँ भैया, सही कहता, दूध के लइ आवे जाई। जाबे ना? नाही, एक काम करा। हाँ। वो धन के नलिए के पनिया भंगियों घोर पियाई दे। अरे राजू, समझत ना ये है, उन्हन बीमार होइ जइहैं। अरे भैया, वो कुछ ना होए। हाँ। एक काम करा, जाओ नहीं वाले नलिए में भरे आवता, जौन तोहरे घर बगलिए वाली नलिए गई एक ठे। हाँ भैया, वो सही कहता। जा जल्दी भर के लावा। अरे देखे उल्ट जात है, कमई पेले होते। जा। अरे राम हो, हम तब तक आराम करी भैया। अरे राम। आ गया भैया वो। हाँ भैया। अरे राम हो। बाल्टी के पनिया नलिया में लाया? हाँ भैया। अच्छा, अरे राम रे। भैया, वो आधा मार दे है का? हाँ, हाँ, तो मौसमो बिगड़े लाग रहा। भैया, वो मिलाए दी क्या है इन्हें? मिलाए दे, मिलाए दे, लेकिन थोड़े मिलाए ना, उधर गांड फाट गया, हमारे तोहार नाम आए। हाँ भैया। कहीं उधर बूढ़ा नहीं सन पेल के पिया दे रहन। अरे राम। भैया, मिलाए दे। हाँ, मिलाए देता है। अरे राम। अरे काका, प्रणाम। प्रणाम काका। कहो भाई जाऊ, जौन बाल्टी के पनिया नलिया में ना रहा, अड़ा रहा का? नाही भैया, उ प्रणाम कहत बा। अच्छा, अच्छा, प्रणाम कहत बा। हाँ। प्रणाम भैया, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। देखा था भैया, काका इतना पी के टुल्ल भा है, गोड़वा से प्रणाम करता है। नसाई गया। हाँ, हाँ। मिला देता ही भैया, रच के मिला ना रे। मिलाओ काका। पिया जा। निकाला मनीष। वो महलवा तो हमहिन के बनावे के बा। तुम पी ला काका। ना, नाही भैया, अब इस गलती न करब। सुबह बस पी घूमत है, एकदम टुल्ल होइ गया बाटे। आए तनिक पी लेते यार। अरे नहीं भैया, गाँड़ ओड़ बह गया, का चाहत है? नहीं, नहीं, अच्छा ठीक है, ज्यादा नहीं पिया। हाँ, बुढ़ापा आदमी है भैया रच के। अब बताई भैया, हम जानते हैं तू तीनों जने हुआ, यही नाते हम गए बढ़िया देसी महुआ के ले आए, मिलाए बाटी, पिए एकदम मस्त है। का बताई राजू? तो भाई काका झकाई ना उतई बा। हाँ, झकाई ना आता हूँ, नशा देखा कैसे करे अब भाई। अच्छा, अच्छा, ठीक बा। देख ल चाहे। महंगी वाली है लागत बा। हाँ भैया, तू सही कहत है, महंगी वाली है। एक बात है काका। हाँ। तोरे हियाँ आई ना, भांग पिए में बहुत मजा आवत। अरे बेटवा, तोहरे खाए हम देसी माल मंगाए थे महुआ वाला। तू नंबर एक मनइया भाई। अरे एकदम नंबर एक के भांग घोरत है। उ तो है ही, यही है भाई। एक बात है काका, कही? मलवा पा जाता है, बोलिए वही करे। अरे काका, उ बात नहीं बा। हाँ। एक बात है काका, कही? बताओ, बताओ, बताओ। होली साथे तोहका खेले के मन कहत है। नहीं, होली साथे हम जिन खेला, नाही तो बेटवा, हमरे रंगो मुड़वा लगा देबे, तो हमार रंगवा फाटे लागे। अरे काका, थोड़े लगाओ, थोड़े। अच्छा, थोड़े लगावा जाए बेटवा। ठीक है काका, ठीक। अरे राम, हाँ। बस करा। लाओ काका, बस करा। अरे राम, थोड़ा ही लगाया। थोड़ा ही लगाया। सबके, हाँ। थोड़े लगाया बेटवा। हाँ, थोड़ा ही लगाओ, थोड़ा। रंग लगाए के बेटवा मूड़े गिर गया था। अच्छा काका, रुका, फिर से लगाई ना, अबे जानत ना रहे। हाँ, हाँ। भैयो। हाँ। दारू खाए के मुर्गा पिए में बहुत मजा आवा। हाँ, हाँ, मजा तो आवत है भाई। अब गोड़े गिरे पड़े ना। हाँ। चम्मा लेता है राजू। नहीं, नहीं काका, मूड़े गिरत रहे, मूड़े। हाँ, हाँ, ठीक बा। अरे राम हो। मूड़े गिरे चाहे टूटा मरे, ओठवा के लगा पहले चला आवत है। नहीं, मुड़वा गिरे जात रहे काका, लेकिन गलत हो गया। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ठीक है। तो सब राजू। लगाओ भैया, लगाओ। त काका, दारू खाए के मुर्गा पिए में बहुत मजा आवत है। त दा मुर्गा, जाई पैसा खदीर के लाई। नाही बेटवा, नाही, अबे रहाई दे। अब हम तोका शाम के मुर्गा देब, तब जाए पैसा खरीद के लाए, तब पार्टी किया जाए। ठीक काका, ठीक। हाँ बेटवा। ए भैया, ए, आओ चले गौना में होली के साथ भौजी खेला जाए। चला। चल भैया, चल। चल। काका, चलते, प्रणाम। प्रणाम। देखा, संभाल के काका। संभाल के है। चल भैया, चल। धोतिया खुली जात बा। हाँ। अरे राम। चल। कहो भैया। हाँ भैया। चलबे, चले ले बाटे। हाँ भैया, चल ले। ओ सब पेल पेल चला गए। हाँ भैया। चला हम उठा। चला भैया। हे बाल्टी, ये गिलासिया में डाल लेते। ठीक है। हाँ। डावा। भैया, उ जौन रच के बची है। अरे राजू, लाई, लाई, चला, भियान सवेरे मार ले। बाल्टी के गिलासिया में डाल ले। अरे, ई तो हमरे गौना का है। सुने बाटी बहुत खुरपंची बुढ़वा है। रहा एकर खुरपंची आज हम छोड़ाइत है। सासु, बुढ़ाई दाएं सारे रगना खेल के लौटा है, नशा में बाटे, सासु नहीं तहाँ। अरे, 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 सरवा मा चश्मा रे, चश्मा दे हमार। देत ही चश्मा। अरे, अरे माई रे, अरे, का रे? अरे माई रे, अरे कौने गाड़ी में आग लाग रहा रे, धक चला गए। अरे माई रे, अरे सरवा चश्मवा कहाँ बा रे? अरे सरवा पटौटेन चश्मवा कहाँ बा रे हमार? हाँ? ले अपन चश्मा जा। अरे चश्मा बहा दे का रे? अरे तोहका सारे हम, अरे सारे गाड़ी में डंडा हम डाल देबे का जान ले। ना मिले तोहका सारे तब हम तोहका बताई थे। अरे कहाँ बा? अरे मिल का रे? अरे, ई का बा रे? अरे, सरवा तो बार बार हमका मिलत बा। मारे सरवा नरक में हमका डाल देस आज। अरे, हमार डंडवा कहाँ गया? अरे, तोहका मिला सारे तब का बताई हम। हम कैसे घरे जाई अब? हे रुका, हमका बहुत जरूरी काम याद आइ गे। अरे यार, तोहका कौन काम याद आइ गे? देखा, हमार चिनिया मंगाए रही मेहरारू, आ हम जात ही मेहरारू खरीदे। मेहरारू खरीदे? देखा भाई, घर पी के भांग ना जाए के चाही। सही कहा था एकदम। देखा भाई, अगर हम मेहरारू लइके घरे न जाब, त हमार चिनिया हमका चाप के मार डाए। अच्छा, तब ऐसे बात है तो जा। ठीक आय भाई, चलत ही। चल, हम ए तो भैया, आओ चली होली साथे भौजी खेला जाए। खूब मजा आई ना? चलो। चलो। बहिनी, ए बहिनी, आओ बहरवा त। अरे दीदी, तू? हाँ, अरे बहिनी, साल भर के बाद आई रही होली, हम कहे जाई मिले आई, जनबे करत छुट्टी ना मिलत। हाँ, भले करू चली आऊ, हम तो काम में इतना व्यस्त रहे ना, हमका समय ना मिलता है। हाँ, ठीक है, भले ना आओ, हम चली आई, हिला, आवा लगाई ले जाई। लावा, हमहू लगाई दी। लगावा। हैप्पी होली। कहाँ गएन? अरे, सब गएन होली खेले, बुढ़ऊ गा बाटेन। अच्छा। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली देवर जी। कहाँ से लौटा हत गया देवर जी? अरे भौजी, गौना से होली खेल के लौटा है। अच्छा। हम कहे चली होली साथे भौजी खेल ली। हाँ। का? होली के साथे भौजी? हाँ। हे दीदी, हमका लागत आहे ना, इन्हन कुछ ज्यादा ही पी ले हन, तबे अंड संड बोलत हन। एक काम करी, चला आज इन्हन के अच्छे से होली खेलवाई देई। हाँ छोटकी, तई सही कहत है। हर साल देवरन डालत रहन भौजी के, अब की भौजी डली है देवर के। हाँ। एक काम कर, आओ चल ना, बाल्टी में गोबरा घोर के लइके आओ। हाँ, हाँ, तू ही रहा, इन्हन के बहकाए रहा, हम जाते घोर के लइ आई थे। हाँ, हाँ, ठीक है, जा। का हो देवर जी, कहाँ कहाँ गा रहत गया? का बताओ भौजी, तू जान ना पाबू कहाँ कहाँ गा रहे। अरे तू बतावा, हम सब जान लेबै। अरे जान ना पाबू भौजी। अच्छा ठीक है, जिन बतावा, ई बतावा काउ पिए हा? कुछ नहीं भौजी। आ? कुछ नहीं। ए भौजी, देखा ढेर बकवास नहीं कर पड़े तू हमारे साथे होली के। आवा, आवा, लेकिन थोड़े थोड़े लगाया ना। ठीक है भौजी। ला दीदी। हाँ, ला। आओ भौजी, तो फिर ले। अरे सब ना, अरे सब ना। पकड़, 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 इनका फेंक। कहाँ इधर ये जाता है? पकड़े, पकड़े, दावा। हाँ। अरे मोर माई, अरे भौजी, हम होली खेला जाबा? हाँ? हैप्पी होली। अरे भौजी, अरे होली खेला जाता है। तब कैसे खेला जाता है? अरे होली ना। तब कैसे होली होत? अरे भौजी, गड़िया मार के रहा दे तू। अरे राम हो। अब हम ना, अब तोरे खेत होली खेल। अरे खेल ला। अरे खेल ला, काहे के? भाई जगह तो ही। काहे के? सब कल्लाता हो। कल्लाता है? दीदी, नोक लगा, नोक के। हाँ, हाँ, रुक जी। और खेलबा होली? हाँ? रगड़ तो इनका पकड़ के अरे, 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 हे, हे, जिन। काहे के रे, काहे के तुन्हन पगलान है, हाँ? उठ भैया, उठ, उठ। अरे भाई, ई कवन होली खेलाई है, हाँ? अरे भौजी, हरे गोसाई के यहाँ यार, होली खेला दिया, हमको सबको लोटाई डाल पूरा। हाँ, वो गोबर। बतावा लो, गोबर घोर के इनकरे सब ऊपर डालत है। का भैया, कतौ लागत नाई? नाही भैया, लाग तो ना बा, लेकिन इतना घिर्रा है ना, कल्ला आता है। अरे जाए दे भैया, उन्हन गलती कइ दिहन, माफ कइ दे उन्हन के। का माफ कइ दे, नहीं, घिर्रा घिर्रा माफ पूरा चूतर कल्ला लाग। जा, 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 मलहम पट्टी लगवा ले। ला, पहले तोसे मिल ले भैया। हाँ, हाँ भैया। हटा मोबाइल यार। अब भात और के कब आओ ना। हाँ, ठीक है। नहीं, ये हाल हरदम होए। ला, अब जा जल्दी से जानते हैं, नहाए धोए ले जा, नहाए जराए जावा। ठीक है। ठीक है, हाँ, संजय जा। का वो खेत है। का बताई, इधर ना पागल है यही, समझ में ना ही आवत।